हेलो, हाँ, गा कंपनी का? हाँ। तोहई हम आज कई दिन से कहत हई, पैसा भेज दा, राखी नजदीक बाटे, हम जाब नैहरे। हाँ, हमार कुल बहिन आई गई हैं, तो का हम ना जाब का बान्हे राखी? काहे? काहे ना जाबे? तो तोहरे बहिनी के काम ठीके रहे का? कि तोहर बहिन आई ही, तो अरे वो, एक मारी हम ना जाई? काहे? वो तो हर साल उधान रहत ही ना आवे बदे, एक मारी हम ना जाबे? तोहरे कहे ना जाबे, हम जाबे, तोहर बहिन आवे, चाहे फर परे जाए, मर जाए, जर जाए, सुलुग जाए, धुआं फुट जाए, आग लग जाए। हम तोहरे बहिन के ठीका ना ले, समझा कि नहीं? हम जाब तो जाब। अच्छा, इनकर बहिन बहिन होए, हम जेकर बहिन होई, ओके बहिन ना होई हम। हाँ, हम जाब तब जाब राखी बान्हे, आ चाहे तोहरे घरे आग लगे, चाहे बज्जर पड़े, हमसे ऐसे मतलब नाई बाटे। हमार मन कहत ना, तू अपने बहिन कहि दे कि बहिन रे, ऐसे साल हमें राखी ना बन्हवाओ, भद्दरा लागी, ऐस कहि दे तू। तब का, जब आई तब इनका हाउ साड़ी चाहे, कैसो साड़ी, केतनो बढ़िया साड़ी द, हैं? पर इनके मने के होत नाई, हैं? दक बनारसी साड़ी चाहे, दकवन साड़ी चाहे, जयपुरी साड़ी चाहे, हैं? अपने घर इतनी साड़ी पहने वाली है ना, तो अपने भतारे से मंगाई के पहने, तब जानी बड़ी पहिरवे एक नानी है। अच्छा, हम एक न देब, एक झरा झरन न देबे नहीं। अच्छा, का करी तोहर माई बाबू? हाँ, अब तोहर माई बाबू के न चले, अब हमार चले, जाना कि नहीं? हम साड़ी लुगा एक न देबे, चाहे खुशी रहें, चाहे नाराज रहें। तो कह दे, जिन आवत जाई ना, कौन जरूरी बाटे ये? हैं? अबे धान अरे हो लगावे के बाटे है, उहूँ तो ना करत जाही कि आइके लगवाई लेई। कह दे, बहुत दिक्कत बाटे, पैसा के तंगी बाटे, ऐसो जिन आवत जा राखी बान्हे। तब का? पे तो कमाई धमाई नाई बाटे, राखी जरूरत नाई राखी बान्हे के। हर साल तो बान्हत गई हैं ना, कौन मार ढेर का उमर तोहर बढ़ाई दे हैं, जो नहीं साल आवत जाई हैं। अब अगर बेटो पापा, हाँ, अगर आए जइहीं राखी में तो ठीको न खाए, फिर सोच लिहा इनकर का हम गति करब। अगर हम न जाई पाए अपने नैहर ना, अगर आए गइन राखी में ना, तो इनकर काला ही बाटे दुनू जनी के। तब का? कौन जरूरी बा आवे के? इनकर मारे हम कबो राखी बांधे जाए नाई पाइत, इनकर दुन जनी के मारा। हम पाप हई दुन जनी जैसे दलिद्र भई हई। हैं? अरे हमरो तो नैहर है, हमरो तो भाई है, हमरो तो शौक बाटे राखी बांधे के, हैं? कि हमार शौक ना होई? हाँ। जरूरत नाई बाटे, आवे के जरूरत नाई बा। अगर आए जात गई ने सोनत, फिर जान ले उनका लाश ही जाए, उनका सभी के लाश ही जाए, अगर आए गइन राखी बांधे के। मार के गाड़ देबे या खा जाई। बहुत दिमाग खराब किहे हैं। नहीं तो अगर जिए चाहत हो तो अच्छे से कह देना, आवे जिन राखी बांधे में, तने कहा इतने भलमनसाहत बा। तब के कर? अच्छा, हाँ, तो कवन जरूरी बाटे इतना, हैं? राखी बीत जाए, हर साल तो बांधन है, इस साल एक आध दुइ महीने बाद ही आई, जब आया तो अहीं मिल जाई, और कौन बड़ा मिले के बहुत जरूरी बाटे है, हैं? हाँ, अरे देखत हई, सब गाँव के कुल मेहरारू जात हई राखी बांधे, का हम ना जाबे? तो जाबे करबे, अरे जाब ना। हाँ, चलो ठीक बाटे। माई फोन लगाई, माई फोन लगाई तब बताई, जौने बहुत नखड़ा लगाए रहत हिन ना। हेलो, हाँ माई, पा लागी। ठीक बाई। आउ, काहे ना आउ, राखी बांधे त अउबे करबे, का करे केहू? के कहे के, केकर चले देब हम, जौन केहू चले तब न केहू कहे कुछ, केहू कहे का कइ ले। अरे जौन बुढ़िया रंड़वा बाटे, बुढ़िया रंड़वा तीन के तेरह लेसत बाटे, अपन बिटिया बोलावत हन, सवतियौ राखी बांधे बदे, तब अपन बिटिया बोलावत राखी बांधे बदे। हाँ, हाँ, एव मरत हन ना, वही बुढ़िया ओरी से, रंड़वा कोरी से एव बोलत हन। हाँ, हाँ, एव वही कोरी से बोलत हन। कहत रहन तो हमार बहिन राखी बांधे आई, तू नैहरे जिन जा। हैं? आई बतावा, बतावा, हम इनकर मारी हम राखी बांधे न जाबई? हैं? इनकर मारी हम राखी बांधे न जाई? इन्हन त कुत्तिन हरामजादी ललचहियन हर साल ही तैयार रहथिन आवे बदे। जब देखा तब आवत तैयार रहथिन आवे बदे, राखी बांधे बदे। हैं, हर साल ही आवत ही। इन्ने कुत्तियन के मारा, हरजइयन के मारा हम जाए नाई पाए, सवतियन के मारा माई जाने, आवे नाई पाए हम तोरे हियाँ राखी बांधे। तब अरे इन्हन पाप है, इन्हन जनम का पाप है, इन्हन ललचही है, इन्हन चोट्टिन है माई, कौनो चीज धरा रहत, इन्हन चोरायो ले जाथिन, हदूरो मांग ले जाथिन, हैं, राखी के बहाने, जानो, उहई ना। तब अरे माई, हम आउब जरूर, त घबड़ो जिन, हम आउब जरूर। अरे हम कुल तुरकुल करब, हम जरूर आउब, चाहे जैसे आउब, चाहे जान ले माई हमरे घरे आग लागत रहे, बज्जर परत रहे, पाथर पानी परत रहे, तबउ हम आउब। अब तो सरकार गाड़ी छूट के हे बाटे, अपन चली आउब तब। हाँ, सरकार गाड़ी छूट के हे बाटे, भाड़ा न किरावा लागे माई। माई हमका छह साड़ी दिहू, एक ठे तू दिहू, दू ठे भैया देही, दू ठे भौजी देही, एक ठे बाबू देही, न हमका छह साड़ी दिहू। चलो ठीक बाटे। और माई खूब बढ़िया बढ़िया, अरे तनी हमें चूड़ी उड़ी खरीद देहू रच के नगद नगद खूब। हाँ माई, हाँ। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, चलो ठीक बा माई। अरे हो, खूब बढ़िया बढ़िया हमें कुल चूड़ी उड़ी खरीद देहू रच के। नाही, का करे ही, हम इनके कहे के मारा हम जबरी रुकबे, जबरी हमें केउ रोक पाए? हाँ, हम रुकबे न करब तो रोके का केउ, रोके केउ का कैले? हाँ, चलो ठीक बाटे, कौनो बात नाई, तई परेशान जिन हो। हाँ, हाँ। नाही माई, जोन्हरी निरावे के बाटई है, हाँ? जोन्हरी निरावे बा, न बुढ़िया जोन्हरी खेते में जाए, जोन्हरी निराए, न धान, अरे हो, इतना खर लाग, न धान खेते में जाए, न जोन्हरी खेते में जाए, पता नाही का करवइया बाटई है, हैं? खाली हमसे लड़े, खाली हमसे लड़े, झगड़े, दुनिया भरे का बात, दुनिया भरे का गारी दे। हाँ। माई, हमहू कमजोर ना परी। हम एक गरिया के हम 10 गरियाई थे। हम कमजोर थोड़ो परी थे से रच के, एको परसेंट कमजोर ना परी। हाँ। अरे माई, ज्यादा लगी ना, छोटा ऊपर लग जाओ, ऊपर। तब का? खाए बदे जानती माई, खाए बदे आठ आठ नौ नौ रोटी खाए, आठ आठ नौ नौ रोटी खाए और पाँच रोटी, छह रोटी चोराए के तकिए के तरे धरे रहत है, रात के सोवत कहीं, हाँ? का जाने कब उठ के उहो खाए लेत है, गबर गबर, उहो खाए लेत है। भगवान जाने माई रे, ऐसन मोटान बा जैसे भैंस मोटाए बुढ़िया हमार, हाँ? ऐसन मोटान जैसे भैंस मोटाए, लेकिन करे बदे, करे बदे ये हमार दांजा रेसी करत है, एक काम नाई करते। माई, हम एक ठे तोसे बात कहबे, हम आउब ना त हम अब 4-5 महीना हम वहीं रहब, हम आउब ना। ई बहुत हमसे काम करवावत है, कुत्तिया हरमिया। तब हम आउब, अब वहीं रहब, 4-5 महीना वहीं रहबे, और अरे वो रच के मोटाई उटाई जाबे तब आउब। ई तो एकदम करवावत करवावत हमार जांगर खटाई ना आवत आटे, एकदम कम कइ देता हमार जांगर। तब हाँ, चला ठीक बाटे। और सब जनी आई, कुल दीदी, बुआ उआ सब आई ही ना? हाँ, हाँ। चलो, बड़की बुआ? हाँ। अच्छा, बड़की बुआ नहीं आई। काहे? हाँ, गरीब घर एक तो हई, ई तो बा। हाँ माई, लेकिन बुआ गरीब घरे के भले हईन, लेकिन उनकर दावा कम नाय रहतई। हैं? ले दे बदे हरदम चढ़ी रहत हईन, जिन बोलाओ, उनका कहबे जिन कर। कह दे कि दीदी एहि साल राखी बान्हे बुआ, कह जिन आवा। हाँ, कह दे कि बुआ एहि साल राखी बान्हे जिन आवा, एहि साल भद्दरा लाग बाटे। तब अरे ले बदे आहन रहत ही, मोहबाए रहत ही, हे दे दे, हाउ दे दे। जानते माई, अगर मोहबाए रही तो हमने के, ओमन नेकचर कम होइ जात है ना। ऐसे बढ़िया बुआ नया, ई दुनो बुआ नया होती तो नगद रहा, हमने कुल बहिन लेई त अपन बांट बांट के। तब चलो ठीक बा। कहत रहे माई थोड़का पियाजो हमें दे दे, जब हम आवे लागत त तनी कुछ बुढ़िया हमार देत ना अच्छे से खाए बनावे, जैसे चुराए के दे देवे पियाजी, त हम धरे रहब अपने घर में, पकौड़ी सकौड़ी कुछ बनाई के अपन छौंक बघार के खाए लेवा करब रच के। अरे जब आवे लागत तब अबे थोड़ो कहत है। और कहत रहे माई ना हमें प्लेन प्लेन खूब बढ़िया बढ़िया साड़ी खरीद दे, जौने में खूब अलग अलग से बॉर्डर लाग रहा है। और माई ना जौन एक ठे अपने हियाँ दर्जी जौन हबीब हैं, वो सियत हैं, उन्हीं के हियाँ माई हमें ब्लाउज सियाए देहे, जान ले, तनी बढ़िया बढ़िया कटिंग डिजाइन में, ताकि जहिया माई हम पहिर के आई ना, जहिया हमार देख पड़ोसी झल्ल मारे। चलो ठीक बाटे है, ठीक बा, कौनो बात नाई बाटे है। चल, हम आउब तो पसंद कइ लेब सड़िया, चलब ना, कौनो जरूरी थोड़ो बा तू वहाँ से खरीद देबू तब अबै, तो रहब 4-5 महीना रहब तबे आउब। हाँ, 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 वो तो हवे की। चल ठीक बाटे, ठीक बाटे। और माई गाँव में सब जनी आई गई हैं अरोसे परोसे, जितना जनी राखी बांधती सब आई गई हैं। हाँ, अच्छा, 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 दिनेश के घरे भाई केउ ना आवे। हाँ, हाँ। और वहीं पाही पे? अच्छा, वहाँ पाही पे भाई केउ ना आवे। एहर गाँव में? हाँ, सब आइ गए बा। चलो ठीक बाटे, तब हमहू जल्दी ही आउब माई, ते घबड़ो जिन। अरे माई, जान ले ना कि 9 के राखी हवे, तो जान ले हम 5-6 तारीख ला हम डट गए अब की, तब का? कहत रहे माई बाबू पठा देते तो अउतन लिया चलतेन रे, कैसे कुल लेके आउब? जैसे कपड़ा लत्ता रहे, 4-5 महीना रहबई करबई। जाए दे माई, कुछ न लियाई, हमार मना कहत बाटे, हमार मना कहत भौजी के रहे पहिरबई करबई, जाए दे न लई आउब, न लई आउब, वहीं पहिरब। बस खाली एक दुई साड़ी लेके आउब, एक पहिर के आउब बस। चल ठीक बाटे, कौनो बात नाई बाटे है। हाँ, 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 ठीक बा, धरा, धरा, अच्छा, धरा, जा काम कइ लो। बताओ, जब माई हमार कहते ही बाटे राखी बांधे के, अब छूट पाई गई है, अब जाब आपन, जाब आपन आराम से राखी बांधब, 4-5 महीना रहबै, खाब, पियब, घूमब, टहरब, जन्माष्टमी बिताउब, आपन एहर मेला ठेला, हमार मन कहत मेला ठेला बिताई, तब आउब।